ओए, फोटो खिंचवा लो, फोटो, फोटो वाला, फोटो वाला, फोटो वाला। ये जवानी बुढ़ापे में बदल जाती है, यादगार के लिए सिर्फ तस्वीर ही रह जाती है। ये ललका, ये तो सही कहत है भैया, फोटोग्राफरवा सही कहत है कि जवानी बुढ़ापे में बदल जाती है। चलो बच्चा, खिंचवा लीन जाए, बुढ़ौती में देखा तो जाई कि कौनी मेर हमरे सब रहेन जवनिया में यहाँ। हाँ, हाँ, खिंचवाइ ले अम्मा, हमहू खिंचवाइ ली, हमहू सब याद करा जाई, तो सब बूढ़ होइ जाबो, तब तक हम जवान होइ जाबे, हमरो फोटो रही, हमहू याद करबे। आई, ई तो बड़ा समझदार लड़का है भैया। अब हम्मे लागत है भैया कि दुई मुर्गी हमरे जाल मा फंसी गई। अब्बे चूना लगाई थे इनके हम। अरे हे कैमरा ड्राइवर भैया। अरे, ई हमका तू कैमरा ड्राइवर भैया कहत हुई, काहे भैया? अरे ये भैया, तू उनके बात पे ना जाओ। देखो, जे गाड़ी चलावत है, वो गाड़ी ड्राइवर होइगा, और तू कैमरा चलावत हो, तो कैमरा ड्राइवर भैया होइ गयो, तो कौन दिक्कत है? ई का भैया? अरे हम तो समझे रहे कि दुइ ठो मुर्गी मिली ही, लेकिन भैया ना भैया, ये मुर्गी तो ना हुए, ये हुए मोरनी, मोरनी। बहुत चतुर चालाक ही भैया। अरे हे फोटोग्राफर रे भैया, ई बताओ, खिंचबो कि नाई खिंचबो? तू तो जैसे गोबड़ौला मेर के मुँहे बनाए लिहो। अरे ना, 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 ना मैडम जी, गुस्साओ ना। देखो, ग्राहक देवता होत है और तू हो देवी, तोहरे दुनो जनी जान लो देवी हो। आज हमें देवी माता के दर्शन होइगा है और बिना खींचे हम रहब नाई। चलो खड़ी होइ जाओ सामने और बढ़िया फोटो अब हम खींच के दिखाइत है। ये ललका, तनी भर तनिके खड़ी होई, तब्बे बढ़िया फोटो आई और लूज ना करियो दिया तनिको। नहीं काल के यहाँ जब देखो तो यह कहो कि हाँ, हमरे सब जवनियों में यहाँ लूजे रहन। अरे भैया, तनी बस जल्दी करो, ई गटई पिराए लागी कि नाई? तू तो कैमरा वाले जैसे डांस करत हो लुपुर लुपुर। दोनों एड़ी सटाए लियो, दोनों जनी जानियो, दोनों एड़ी से सटाए रहा और तनिक भर खोलो खाली, एकदम सीधी खड़ी हो, तब्बे बढ़िया फोटो आई। और सामने ताको, मुस्कियाओ तनिक भर तब। अरे हे छोटकी भौजी हे, तनी भर दोनों हथवा तहूँ सीधा करो बिल्कुल से, तू तो बिल्कुल लूज किहे हो हथवा आपन। देख भैया देख बस। हाँ, बस ऐसे खड़ी रहियो, तनिको हिलियो डोलियो ना, नहीं फोटो खराब होइगा तो हमसे कुछ ना कहियो। हाँ, सीधा करो मोटका भाभी, तनी भर सीधा करो मुँहा और तनी भर मुस्कियाओ। अब का भे भैया, तू का बिल्कुल कचुआए हो? खिंचबो जल्दी कि नाई खिंचबो? परेशान कइके धई दिहो तू। अरे, तो जैसे हम कैमरवा सझुआई थे, खींचे चली थे, तैसे तू अपन गटइयो उलार कइ देती हो। तनी बस सीधी रहा करो। चलो, मारो चवन्नी की मुस्की तो। खींच भैया, खींच जल्दी। अरे यार छोटू, अब तू कचुएबू भैया का? तू यार मुस्कियात हो कि अपने दांत के प्रचार करत हो? देखो ये का। बस, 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 ऐसे रहो भौजी, बस हिलो डोलियो ना। ए। आई गए, आई गए भैया, बढ़िया के आई गए। कुल तो सही आइगा भौजी, लेकिन तनिक भर खाली चेहरवा जौन है, बाएं चाहत रहा। हे, ऐसे राखो, ऐसे। तनिको हिलायो डुलायो ना, तिरछा विरछा ना किहो, चकर मकर ना किहो, ठीक है? अरे बहिनी ललका, देखियो का हरामी के यहाँ, कैसा है हमार गलवा छुई लिहिस। अरे हाँ दीदी हाँ, बताओ हरामी के यहाँ, कैस तहार गलवा छुई लिहिस, सुझवावे के बहाना, बहाना तो देखो इनके। ललका, अटैक करो। अरे दादा, भागो रे भागो। भागत कहाँ हो दहिजरी के पुतऊ? ले लियो, लियो तोहरो फोटो खींच देई ना पाँच छह ठो, तब्बे तू जाओ। दीदी, छोड़े ना। यह लियो। तू इतना बड़बड़ाई गयो है, एक घंटा से फोटो खींचत हो, दलिद्दरऊ नहीं के। घटिया के रे। हे दीदी हे, अब तू छोड़ो, लाओ बहुत दिन हो गया, हमहू अपन हथवा साफ कइ ली। हट जा दीदी, हट जा। हाँ, ले जा ललका, ले जा, ले जा, ढकेल के नदी में मार डाल। जय माँ भवानी। हाँ, ले ले, ले ले परनवा, ले ले कर, ले ले परनवा। फिर दहिजरी पुतऊ आज के बाद कौनो मेहरारू के गाल वाल छूबो, फिर छूबो, मारिन डारब तुम्हें बताई देत है, मरी जाओ, ले जाओ। अरे बड़की जिज्जी, ई तो लागत है सही चल बसा हो। आय, अरे दादा रे दादा, अब का होई? भाग ललका भाग, नहीं पुलिस आई जाई। लाओ हम कैमरवा लेके भाग चली घरे, हम खूब ढेर कुल्ले फोटो सबके खींचब, अपनो खींचब, अम्मा खींचब, चाचू खींचब। ले चलो कैमरा, भाग चलो भैया।